ए बहिनी, जानती है, बेटवा की है जान ला बारात निकरे वाली है। बहिनी, हमार पतुआ आइ जाए, छोट मोट एक ठी और उहे बची रही, वो बियाह कइ के फुर्सत पाइ जाब हो। आ देखा बहिनी, केतना भीड़ भड़क्का होइ गए। हम तो सोचेन अकेले हई, कुछ सम्हार ना पाउब, तवन बहिनी सब मिलजुल के हमार भाई पटीदारे सम्हार लिहे हैं बहिनी। ना तो बात के केका भरोसा। देखत या बहिनी, सब जनी तैयार होए होए केस गप्प सड़ाका लड़ावती हैं। अरे बहिनी, आजकल के नात बात ना भरोसा करे के काबिल नाय हैं, जानती है। भाई पटीदार तबो कुछ कामे आइ जाथिन, और जब से आए हैं सब जनी चार मेर के कपड़वे बदलती हैं। सारे हम हियाँ दुल्हा के महतारी होई, हमका रोजिए नाई हुअत है कि तैयार होइ जाई। का करी हो बहिनी, उहे एक बेटवा और बचा रहा है, हम कहेन एनहु के बियाह गवन कइ के फुर्सत पाइ जाई बहिनी। हाँ, केकरे भरोसा छोड़ी हो? जानती है, आजकल जइ जने कइ दिए सब अलगन बिलगन त लइले रहथिन, एनहु मनिहे जनिहे त ठीक है, आ नाही त अपना दुई परानी हमहू सूख रूख बनाए खाइ लेब हो बहिनी। धूमधाम से कइ दिए थे बियाह गवन, आपन आपन लइले सब रहत जइहें। जानती है बहिनी, आजकल के जमाना बहुत खराब है हो। दो रोटी अपने हाथे बनाए खाइ लिया, सुकून है। एका थोड़ी नाई जनतिन पतोहू केतना धूमधाम से काव काव कैसे कैसे करत मनई। हमार बिटियो का जनी कहाँ बाटे, कहे जा अपने चाची वाची के बलाए लावा, वहीं तक आई नाय। हैं, कहे चल के लउआ परछाए लावा, त लउआ परछाए ताई ना बहिन नाय आइन। अब वही कौनो कपड़ो लत्ता ना पहिनी ढंग से, अब आइ जाई देवरनिया, त इहे जान ला फिर चिल्लाबो करे हमका। आइ होए बहिनी, निमुक जाए काम, कपड़ा लत्ता त सब दिन पहिनहिन के है। हैं, नात बात तैयार हैं, जुटा हैं, नहीं सबन के खुशी देख के हमहू खुश हई, एकदम बहिनी गदगद हई। कपड़ा लत्ता भाड़ में जाए बहिनी, जल्दी जल्दी काम निमुक जाए हमार। ए बच्ची चंपा हो, चंपा बच्ची, का करती है, कहाँ हऊ बहिनी रे? का बा अम्मा, हरदम चंपा चंपा ते चिल्ला करत हू। अबहिन कपड़ा लत्ता ना पहिनेन, जेका नाते तैयार होइ गए। अबहिन हमका रोजी ना भेबा कपड़ा लत्ता पहिने का, हम ना तैयार होई का? हरदम हरदम भैया के बियाह होई, हैं? लइके आही लहंगा, अबहिन पहिने के रोजी ना भई बाटे। हे बच्ची, जा तू अपने चाची वाची के बलाए लउतू त कपड़ा लत्ता पहिनती हो। अच्छा, तू ही ना आहू चलाक, जाई चाची वाची के बलाए लाई, तोको लावा मांगे चली जा, हम इहे सूट पहिने चली जाई लावा मांगे। वहीं बुआ हुआ है, उनके सन का नाई कहि पावती है, जा बलाए लावा। सब जनी तैयार होए हुए 4 घंटा से बैठी हैं, उनके सन का नाई ऑर्डर लगाए पावती हो, चली जाए। यहाँ घरहूँ टहल देखी, बहरहूँ देखी, पानी लावा, दाना लावा, नाते बाते के देखा, सब करत ही, का कहती, ना कपड़ा पहिने के रोजी हुअत है, ना कुछ। और चली हुआँ जाई, चाची के बलाए लाई, माई के बलाए लाई, जा ही बुआ हुआ कहि दा, कौनो यहाँ हमें ना लाद देबो। सकतौन लिए चार लिए तैन बुआ तैयार रहती ना, चली हम सबका बलाए बलाए ले आई। ए बच्ची, गुस्सा ना, तोहरे भाई के बियाह है, अब बुआ हुआ का ऑर्डर लगाई? अब इहे कहिहे का कहथिन, जनती ना, बुआ हुआ सब मजा लिए वाली मई के रहथिन, आपन काम निमकाए लियो बिटिया, जानती है, हैं, उनके साथ तैयार होए होए बैठी हैं, बैठी रहे दियो। अब जवन तोका दिए के है, हम दियबे बच्ची, तू जा कह ले, उनके सन के इंतजार ना करा, वह कहे वाला काम ना करवाओ बच्ची, सब चीज संभाल ले हऊ, आ थोड़के में अब गुस्सा ना करा, अब पहिन लिहू लहंगा लुगरी। हम जाब, अब ना बताई दी थी, हम जाती हैं बुआ कह दिया, छोटकी बुआ से जाइए बलाए के लेके इहे चाची माई का, हम ना जावे बलावे। आज 7 दिन से गौनई हुअत बा, गौनई में जा जा बलाए लावा, बैठी रही हैं सब जनी, खा लई हैं, कुल थरिया बटोर के धई दई हैं, बटोरिया धोई 11-11 बज जाए, ना गौनई में बैठे पाई, ना नचनई में, ऊपर से बियाहे के दिन अब लावा मांगे जाती हैं, तब वो जाई चाची माई के बलाए ले, चाची माई के ना चाहिए आए जाए टाइम से। अरे बच्ची, मैं पटीदार हुए जानती है, बिना बलाई केहू ना आए, हरदम हरदम इतने कह दियती हैं उनके सन हुए बहुत ही आए हमरे पीछे, जानत हऊ। जा बलाए लाओ बच्ची, जा। नहीं तो हमरे झुके उ नरक मचाए रहती, हियाँ बलाए लावा, हुआँ बलाए लावा, ई कइ लावा, उ कइ लावा। का करी हो बहिनी, बिटियन का तो कहि सकी थी, अब नंद वंद अपने घरैतिन होइ गए हैं, उनके सन का ना हरदम हरदम ऑर्डर लगाए सकी थी। अब इहे कहिए भौजैया का हमार हंसी खुशी देखी नाई जात बाटे। अब बिटियो बहिनी करत करत का करे, उहो झल्लियाए जात है, लेकिन होए उनका डांट बोल सकी तो उनका थोड़ी ना डांट बोल सकी थी बहिनी। चली हम जुहाई उहाई ली, लेके चली बहिनी दौरा दौरी। ए चाची, चाची हो, चाची। का भाई बच्ची? ले, अबहीं तक तोहू ना तैयार भय हा। चला हुआँ लउआ मांगे जाए का है, अम्मा बलावत यहाँ कब से। अब तोहरे सन का चाही कि चला आवत जा, अब तोहरे सन घर दुआरिया दी तब आवत जावा, जानती हा कारे घर यह है। हमहू तो तैयार वैयार हुए के रहत है कि नहीं, अबहीं तक कपड़े लत्ते नहीं पहिने यहाँ। अरे बच्ची, ये तैयार हुए जात रहन, तोसे बताए तो रहन, सलोनिया के तबीयतिया खराब हो गया है बच्ची, अबहिन की है बीकापुर से लेके आवत है दवाई, वका जानती है। अब उहे दवाई वाई पियाए के फुर्सत पाएन, हम कहेन अब सोई जात तब जाई, तही बूढ़ा के लगे वलार दी, बूढ़ा तो चल ना पइहैं हुआँ तक का। अब यही सोचन वलार दी, अब सोई जात तब सोवाए वाए तो कपड़ा लत्ता पहिनी, तो ये रे करा करत बहिनी पीछे पीछे समझ में ना आवत है। अच्छा ठीक है, जल्दी से तैयार वैयार होई के आवा, जानती है, और ना तैयार होके लउआ चला मांग लावा, एकरी बाद आए तो तैयार हो, बरतिया ना निकरत है, एक बरतिया निकरत है तो का तैयार होवे जरूरी है। चला लउआ मांग ला तो तैयार वैयार हो। अच्छा ठीक है बच्ची, चला आई थी, सब जनी आई गए हैं। अरे तुका सबसे मतलब है कि अपने आप से मतलब है? तू चला, तुका बलावत यहाँ अम्मा, जब जेका मन कहे तब ते आए। अच्छा ठीक है बच्ची, चला आवत है। सब यक्के खानी है देवरान जेठान, हैं? सबका अपन अपन कामे काम सूझत है, अपने कामे के आगे केहू के नजर ना आवत कुछ। अरे बहिनी, का हियाँ हरदम हरदम बिना बलाए थोड़ी ना पहुँच जाब उनके घर, हैं? नहीं तो कौनो चीज मा बस जब जहाँ जानत ही कि खूब करे का है, तब हुआँ बड़े मीठ मीठ बोलिहें। बहिनी भर इच्छा कइ लिहिन बेटवा के, और का कहथिन, एक्को दाइन पूछी ना है, तब को कही, "हे बहिनी का करी हो, देश भरे के पनीर बचा रहा, एक जून खवाए दी, लेके गई, सरी गे वहीं फेंक के आई गड़ही मा, लेकिन ना कहीं लाओ कटोरा भर के दे दी, गेद गेदहरा है खाए लिए।" तो कौनो हियाँ हमरे उ लागा है कि दौड़ दौड़ पहुँची रहब। अरे जेका पूछत हई दौड़ दौड़ ते जाए आवे, हम बिना पूछे थोड़ी ना जाबे बहिनी। ऐसे मझिलके के बियाह करे रही बहिनी, यक्का आखर नाय कहीं, नौतक कार्ड थमाई के तब चली गई हैं। अपने जूझ जूझ के सब करें, तवन बहिनी बियाहे के बाद इतना लड़ाई कैली कि का कहथिन बोले चाली बंद कइ दे रही 6 महीना। अब जब गरजानी तो फिर से बोला चाली चालू कइ दिही। जब गरजिया लागत बहिनी बहुत मियो मियो बोलत ही, कम गुण के नाय है, कौनो हियाँ हमरे नाय अटका है। अब इन हमार गेदहरे छोट छोटा है बहिनी, जब तक करे लायक होइहें तब तक का जनी ईर घाट की बीर घाट रहे, तो हुआँ जाए के मरे के थोड़ी ना बाटे हमका। चलते ही बहिनी गेद गेदहरा सोवाई दियबे ढंग से, अपने बुढ़िया के दे दियब खाए पी ले, तब जाबे। तो हूँ जई दिन जियत बा, तई दिन ओका जियाओ कि हियाँ जाब नचनई गौनई करे। डीजे बाजे लागत बहिनी, ओकर देह काँपे लागत है। अब चलते ही उनका घरे में बंद कइ दियबे, वहीं पंखा कूलर लगाए दियब बहिनी, गर्मी यह तरीका खुआत है, तब आपन जाबे गेदहरा सोवाई के। हाँ, जाए बहुत ज्यादा जल्दबाजी है तो जाए अकेले मांग लिए लावा। कहिए बहिनी हमें करे के नाय उ है, हमरे नात बात अइहें सब तौल डरिहें, कई डरिहें, उखाड़ डरिहें। तवन बहिनी नात बात एक ठी चम्मच नाय घुसकौतिन। हमरे से ओन्ना लपटियाई ना तो बेइज्जती होई जाए, बेइज्जती बहिनी। अबहीं जब तक काम है तब तक लहुलो लहुलो करे हैं, तब का ना छोटका ना बड़का। तू बतावती है बहिनी, भाई पटीदार केहू खुआथिन, केहू के नाय हुआथिन। जाई चली जाई बहिनी, तिनची ढुइया पुकार आई। अरे ललका बहिनी, कुदबे करबू कि नचबो गइबो करबू हो? का करी हो जिज्जी, हियाँ जगहिये नाहीं मिलत बा नाचे का। हैं, ओबरी माता तोहरे लावा मांगे आया हा। अरे नाचे के ढंगे न कह दिया, अंगनवा टेढ़ बाटे। का करी हो जिज्जी, जितना हमरे सहूर बा उतना नाच दिया थई। दूल्हे राजा की जाएगी बारात दुल्हन के आंगन में। अरे ऐसन लहुरिया ना देखे अभी तक, जिया होए धका धक। भौजइन लावा धीरे धीरे दिहु झार के लहंगवा उतार के ना। लिहु बरेठिन नगवा हमरे दुआरे आए के, नगवा तू झार के ना। बहिनी लोगे, भैया लोगे, बाबू लोगे, आप सबही आगे के वीडियो देखे खातिर चैनल पे बना रही हैं। और का खातिर बहिनी डीजे वाला डांस देखे खातिर आप सबही हमरे सन के चैनल से बना रही हैं। और वीडियो कैसे लाग, वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर कर दिए बहिनी लोगे। आप सबके सपोर्ट के बहुत जरूरत है हमका। आप सबके प्यार दुलार आशीर्वाद से हमहूँ आगे बढ़े चाहित ही बहिनी। अभी तबे मुश्किल है जब आप सबही प्यार दुलार और आशीर्वाद देत जइहें। तो बहिनी आगे के वीडियो देखे खातिर चैनल से जुड़ा रही हैं। तब तक खातिर राम राम, राधे राधे, हरे श्याम। बारात विदा करे खातिर बहिनी लोगे आप सबही जरूर पहुँचत जइहें और डीजे वाला डांस देखत जइहें बहिनी लोगे, हमही सबही के। और बढ़िया बहिनी सब जनी मजा करत जइहें और नौता जरूर आवत जइहें।